चुपाई मारब। अब जब छुट्टी पइबे तब दे दियाबे, खाई लिहब। अबे थोड़ा हमर टहल बाटे कई लिए, जानियो। नहीं, हमरा भूख लागी, हमें दे दो, खाई लियाई। आवो, आवो भैया, तनी हमें चबाई लियो, तुहूँ छुट्टी पाए जाओ। तुहूँ भूजे हो, और घर दुआर के मनई तो भूजन है दादा। वह बैठे देखा, बूढ़ा बुढ़ऊ बैठा चिलिम सुड़कावत है दादा, इन्हें घर दुआर के कौनो चिंता नहीं बाय। अरे पतोहे लोगे जाए चाहे बिलाए, अरे काहे पतोहे लोगे, खाली हमहिन जाई बिलाई, और तब सब मना खाइए हईन। कुछ कहा था रे का? अरे नहीं दादा बूढ़ा, तुहे का कहबै हम? तू सुड़कावा बैठी बीड़ी, तुहे का कहबै हम? पाया हो जसका जैसे मिलत है दादा। अरे सबके पूत भतार रहते तो रोकत है कौनो मेहरारू गलत काम करत है। ऐ तो आजकल के भतार है तो बगलिया बैठे के चिलिम सुड़कावत है, तो तुहे क्या काव कही? बाजी बाजी मेहरुआ रहती मर्दन करबा कखतिन। आसकी ना खाओ, संजुवक ना खाओ, पुकार ना खाओ, कैंसर होई जाई, दव का होई जाई। अरे दादा, काहे घर चले, काहे घर चले जब घर के मेहरुआ जब पियत ही दादा बीड़ी। अरे हमरे बप्पा लाए रहा, हमरे नीक घरे बियाह के गया रहा। ना जानी कौने जन्म के बदला चुकाई ना हमसे आई। हे अम्मा, का फोनवा बाजत है? आवे दे मनवा फनवा, मनवा फनवा कौन सुख दियाई हमें भैया? जब देहियम जंगरा रही तब मनवा सुख दिया, फनवा सुख दियाई, ना त क्यों का दहिजरे पूजा कामे ना आई है हमरे। उठा ले अम्मा, नानी करत है ये। नानी परा पानी दहिजरी पुतऊ। हाँ बताओ का धन नहीं फोनवा करे रही हो? जब एक चक्कर न उठाई तब तनी शांत हुई जावा करो। जाना करो कि बच्ची हमार कतना सुख मा होई, तब फोनवा ना उठाई नहीं। अरे का भई बाय, ये हमें तो गुर्राए के बोली, हम तो डराइन गए ना। का गुर्राए के बोले हैं, जवन करमवा किस्मतिया में बाय तवन बोले हैं। जब जिना भर ऐसे हमें बोले ही का परसा, तब ऐसे बोलिया ना होई जाए तो कहूँ मत घोरा रही बोलिए हमारे। अच्छा, तनी एका सब छोड़ो, काहे बूढ़ा से आज अपने झगड़ा करी हुए आए? सुना है कि मरबो करे है वो, ई तहर कवन उतीरा हुए आए? अरे, जवन मेरे बियाह के मन तहर के क्या नहीं कि राजा रहते जौने घरे करे रहे न। दादा तो अपने हाथे अपने गोड़े में टेंगारी मारत है वो। हे, तब आई तो रहा बियाह नीक सुघरे के गई रहा। ना जानी कौना जिंदगी के बदला चुकाई रहा दादा। इनसे कहा था ना करो बियाह हमार वही घरे, लेकिन तो जान पर लाला पर रहा, चिरई चुन गए रहा बियाहवा के रे, और कहूँ बियाह गवन नहीं रह गया रहा। बाप रे बाप, सास पिए बीड़ी, ससुर पिए गांजा, और कौनो काम धंधा नहीं बा इन्हन दोनों कइहाँ। दिन भर बैलवन निहत कह के मरी हम, खा जुनिब झगड़ा कचाहिन कैलिए तो है। बहिनी हुआ, तोहरा कौनो करतूतवा होई, तब भाई आज झगड़वा हुआ त है। या कहा त ताली नहीं बाजत बा, जानी? ऐसा नाई कुकुर काटे है केहू कहिया कि तुहे ऐसा और बजाई लागी तुसे। अरे तू मुहक जुअर है ये है, हमें कह कह के बढ़िया रही हो, त हुआ गयो है, कंट्रोल नहीं हुआ त बात जहाँ जी भी आया बा। हे, तहार तो हम साथ दुश्मन हुआ भाई करे जिंदगी भैया का साथ दुश्मन हुआ तहार हम। अरे पुतवन का पछवा जिंदगी भर करत रहियो, अब काहे ना करबो, अब तो करबे करबो, अब तो हम तहार दुश्मन हइये है न। सुनो अम्मा, कौनो रिसियाए कोहे वाली बात ना है, बा जब पुरनिया है नी, तब खटिया बिछौना में झाड़ा होई जात बा, तब तू अक्का साफ करे लायक नहीं है यू, हैं? का दिन का खत्ती पतोहे पूते कामे आवत है, तू का सीख के गया है वही से नी आए? यह तुहे गुना बतावत रहे बच्चा हुआ, तनी नरमता से बोला बच्चा, तनी नरमता से करत, तो हमार बोलिया तुहे बड़ी लागत रहा जानी। अरे तुहे रणचंड चढ़ा बाटे, तब चाहे जवन कहो, ना तो तहार, अरे हियाँ मत तब पकड़ झटवा तहार नोच डरतेन हम। बाजी पर गए कि हुआ है जानी। हे तब तो हमइन का तो कहबे करबो, हमइन तो रणचंड चढ़ा बाटे। ना तो मुड़वा बैठ के बीड़ी पीहे, हुक्का पीहे, बूढ़ा लोग, तो पतोहिया ना बोलिहे जानो। अरे भतारी काटा तू पियो जो पीहिन का है, तुहे तो अंते जाई पियो। तसला भर पूरी सब्जी रख ली है बनवाए के, हुक्का पी पी के तब खाना खाई है। त हमरा तो भूख प्यास लागत बा कि हमरा नहीं लागत है, आय? बोले त कह दे चल, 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 त तुहू चैला फारे लागत है। चार बात सही नहीं पौती ही कि सही है। इतना नीक घर द्वार देख के बियाह गवन का आयन है इनके हम कि जइहें राज करिहें राज, रानियस करिहें खइहें। लेकिन तब जब हुलनी बिटिया के रे जब भोगहिन का लिखा बाटे त कहाँ तक मरबो? अरे वह वाली हाल है ना लक्ष्मी भी नहीं कंडा, वह वाली तहार करतूत है। अरे तुम्हें चाहे जितना राज घरे का होते लेकिन तहार यह हुआ त नरक चौरासी। तोहरे अगिया लगावा हो तो आज हम कंडा बीनित है दादा, न तो 4 साल रुक के करतिउ तो कहूँ हम नीक सुख घरे रानी बनी फिरतेन। आज हम यहाँ हुक्का चिलिम बीड़ी पियावत है मुड़वा बैठाए के हमरे, तोहरे करतूतिया हुए कुल। चुपाई मारो रंडी फारो, नहीं तो आए तो मार झटवा तोहर पे कन्नुअन डारा, बताया दीत है, हाँ? जवन करतूत निहारत है हमारे भौजी नहीं के, कई दिहन गइन है, राज खियावत है, नहीं हमसे जबान चलावै है। अच्छा ये बताओ, तोहार हम सौतेली ओतेली बिटिया होई का होई? नहीं तो आज हमसे बताइन दियो, तो हमसे यही मेर काहे भेद व्यवहार करत है? वही सबका तो नीक नीक बोलत है, बतवात है, और हमरे लगे जब फोन करत है तो तू हमसे ज्ञाने बांटे लागत है। का हम मेर पागल बउरही है का? पागल बउरही सभे रहत है, जब ज्ञान दिया लागत तो सबके पागल बउरही लागत है। जब बताओ कि सास ससुर के सेवा करो तो ई तो तुसे नहीं होई पाई। जिंदगी भर उलट गप्पे मारी है और कुछ करे धरे तो रहा नहीं, तब बेकार लगी करे परी तब। तब ठीक है, आज से नहीं न हम हुएँ अइबै न हम हियें रहबै। दुहू राज खियावै इनहू, बुढ़वा बूढ़ा राज खियावै। आज के बाद से हमें केहू का नहीं जरूरत बा, जानियो। तोहरा बहिनी हुआ, तोहरे है जवानी चर्रान जानियो, तोहरा जवानी है तब तोहरा जांगर है जानी, तब तो उतना बजासी है यू। अरे मने इनके देखो दादा, हम कहन कि बूढ़ा का तबे सेवा करो, बर्दाश्त करो, ये हमसे कस बाजे हैं छक्का छोड़ के। हाँ, ठीक है, ठीक है, तो हमें नसीहत ना दियो, हमें ज्ञान ना दियो। तू कितना करत रही आजी के रे? भौजी नहीं कहे, हमरे के आधव करबो तो तहार जान ले बेड़ा पार होई जाए, जानियो। आईनी हमारो लौना दिया ये हमारो लौना दे है। आज के बाद से तोहरे लगे जिंदगी में फोनवै ना करबै। अरे उ तो कहा हम कह दिहन वहाँ जौन मरवा मरौझवा सुनियन न है। ना तो तुम्हें हमरी आगा ना करी भौजी। हाँ, हाँ, तो ठीक है ना, रखो हमरे लगे फोन आज के बाद से ना कियो जइया के। ये करे नसीहत से फोन करे के होई तो हमें ज्ञान दिया खातिर तो हमें ज्ञान ना दिहु, जानियो। बहुत ज्ञान लिहा हन दादा, बहुत ज्ञान लिहा है। उधर बैठ के भाई बीड़ी पिए, उधर पिए बैठ के भाई गांजा पिए। हमारा जे जेठऊ है, वही पी पी के आवे दारू, तहिया मार वार उझा करे दादा, ये हमें राजा घरे कई के आइन ही। अरे, हमरे ऐसा जब असरवा कई लिए थे ये घरा। हे बच्चा, तनी सब्जिया और मिली? काहे, पी के नहीं खाने, पी लियो। पी पी के पेट भरो सब है अब। अब खाना नहीं पानी मिली तुम्हें सबका दादा। मर भूजे खाए लेता हो। का हो मझिला, का कहता है यू? कुछ नहीं जिज्जी, यहाँ तनी बटुलवा बचा रहे। बूढ़न झा हमरे गइन ने उता करे लेके आ रही कपड़ा लत्ता बांध के गठरा। वह सोचन धोई लियाई। लड़कना हमार कब से रोवत बा त खाना दिए के रहा। तो वह जात रहन खाना लेके आवे, कपड़ा धोवे जात रहन, बटुलवा मांज जात रहन। भतवा कर रहन न त भिया दिया रहन सुबेरवा, तब नहीं मांज पाए रहन त जनिया कहन मांज लियाई। ना, ना, नीक करे बहिनी, कर रहे हसे क्या बहुत कर रहा है चाहता बाय, भगवान मा जैसे भतवा लाग रहा था, जैसे चूरिया होए चाहता बाय। हम तभी नहीं, नहीं मांज ली थे ना धरित बाय जुनिया कहीं है, बहुत मिहनो लागत बाय। ऐ बूढ़ा बहिनी तोरे बहुत बीड़ी पिए लागिन ही हुआ। वाह जिज्जी, एक बउराए त किछौछे जाए, जब घरा भर बउराए तब कहाँ लइके जाए जिज्जी? जे उछिन धोइहे ते उछिन धोइहे, मन कहे पीड़ी पिए, मन कहे आग भौर पिए, हमसे नाय मतलब है जिज्जी। ऐ हाँ, एक पिए तब रखबो करो, घरा भर जब पिया था तब कहाँ तक मरी जाए क्यों? पिए जाए उछिन में बहिनी, तू अपने लड़के बच्चन का संभाले दादा, ई संगत न लागे। है तब माई हमरे फोन करे रहिन, हाल चाल पूछत रहिन। अरे का हाल चाल पूछत रहिन हमारे? अरे सास पिए बीड़ी, ससुर पिए गांजा, अब बाकी बचे मर्दे ते पिए दारू नगीना। अब बचन हमार लड़के और हम तो जरा कहा उछिन हुए जाई, चला जाई दादा। घर में भुजी में भांग नहीं रहत बा, जिज्जी से बेरा कई के लइके आते हजुन खाओ। अब बताओ, कहता ही तू राजा घरे का ना, अब हैया पर आई में राजा घरे बियाह गमन करिए। अरे बहिनी, जब बियाहवा करी ना तो राजा रहबै के है। अब आपन करम किस्मतिया ने बहिनी, राजा से रंक होइ जात है, बिटिया करम किस्मत रहत है तो और रंक से राजा होइ जात है। ई महतारी बाप का दोष नहीं दिए के चाही, ई अपने किस्मत के ऊपर रहत है। कुछ ना जिज्जी, किस्मत के ऊपर रहत है। हम भोग लिहा हयन, कुल चीज देख लिहा हयन। हाँ, हाँ, चलो दीत है बच्चा, हमार मरी गया भूख है ना। जा, जा बहिनी, खनवा दे दिया। तब आई थो नदिया से चाहे बलौआ के आई, दुलहिन दिया खियाई, तब आई। हाँ, हाँ, जाओ जीजी, जाओ।